यह रक्षाबंधन कॉमेडी बने है, देखत जा जा, शेयर करत जा, लाइक कर जा, जी नया हो सब्सक्राइब कर जा, आ पूरा देखत जा जा वीडियो भैया हरे, हाथ जोड़ के पूरा सपोर्ट करे। जय हिंद, जय भारत। ली, खेतवैया टहल ले, सारे ने त मूस गुल्ला कइ देत हन खेत में, पानी साफ कुल बहि जात बा। चली त। चली देखी हमरे वो कहाँ गएन। कहो, ई कहाँ जात हा सोच समझ के? अरे, ई सजा है, चड्ढा पर है। ई चड्ढा पर है, एकदम देखा थी पूरा पहिर के। अपने बहिन के बर खोजे जात है का? का कहे रे? मजाक न करा कर हमेशा। मजाक नहीं जनात है, सही बात है। का जनात बा, जात खेतवैया करे घुल्ली घुल्ला देखे। ई घुल्ला देखे जात है आँखी में चश्मा लगाई के। अरे तो हो ये चश्मा लगाई लिया, शौक रहा है, और काहे खातिर? हाँ, हाँ, शौक रहा, जे खेते से मारे जाता, उ चश्मा लगाई के जाता, बढ़िया टेंट पेंट होई के ऐसे नहीं। नहीं, नहीं, साड़ी पहरी है, लिपस्टिक लगाए, नहीं अपने आप के समझती हो। का हमरे लिपस्टिक पर जात हा? अरे हम तो जाते टहरे घूमे। तो हम कहाँ जाते हैं? जा भैया। चली अपने भैया के हम राखी बांधे आई। एहदर तक काफी खटत खटत लेना लगा लगा एकदम करिया हुई गए निक्के। अब घंटे तो हमार भौजी बने के दिए तो हम खाई बढ़िया मोटाबे। चली इहे अपने हाथे बनाए पड़त है, इसके स्वाद हो ना यार भौजी हमार बने ही तो इसके दिनों बिन्ना मारब हमने। का बताई, हमार बिटिया बताओ कहे रही, "अम्मा रे, 10 दिन पहिले चली आओ, आओ।" बतावा, उहो बेचारी अपने माया में पत्निया आई बा, आउ तौ नहीं बा कि कम से कम आई। बताओ, राह देखत बैठी कि कहिया आए बिटिया, कहिया आए, उहो नहीं आवत। अब जबकि एको लड़का का देला नहीं भवा है, अगर चार ठो जी, आउ नहीं आवे जाए पाए, आ एक ठो उ बा हमारे, उ पहिले ही टांग उठा दिया कि हम जाबे नैहरे 10 दिना के आगे से। बताओ, ई चली जाए तो हमारे बिटिया खनवा के दे, हाँ? बताओ, आए उ, यस, आए तो रच के बढ़िया से खाए के तो आगिन चूल्हा में सकवाई दे। एक ठे हमार बिटिया, एक ठे हमार बेटवा हइये बा। बेचारी हमार बिटिया सोचत बा, चली बेटौना के राखी बांधी दे अपने भैयवा के। भैयवा हमार का बकबक आई गए ना, आई गए। कहा ए अम्मा? का है? का है बरबरात हो सुबेरन से? बरबरात है? नगद नेवर चीज पर हम बरबराव रे। देखा राखी फैलाई के। ये कहत है अम्मा, जाई नैहरवा, हम जाबे राखी है नियरानी आवत ही बात है। हाँ, हाँ, चली जा। चली जाई। बड़ा नुहु जवाऊ, 10 दिना के आगे से जाई भैया रखी। कहो अम्मा, सालों भर के त्योहार पर तू ना जाई देबू? अरे और त्योहार का भाड़ में, हमके रक्षाबंधन हमार भैया इंतजार करत होइहीं। खूब भैया, 10 दिना के आगे से भैया इंतजार करत होइहीं ना। कहो अम्मा, जब दीदी आई है तो तू खूब बढ़िया में उनके इंतजार में पड़ी हो, हमार बिटिया यही, हाँ? हम ना जाई सके थी। अच्छा बताओ, जब तक चली जाबे, तो दलदल में के पानी बोरी जाए? भैंसी के कबार बने? अरे तो दीदी यही बोराई दो ना, बजारे तो है ना। करे हमारी बिटिया के कहबे, हाँ? हमारी बिटिया हुआं से आए चाहे टाइम बुढ़ाए, कि खाई बदे आवत बिया। तो होई तो बनाई है खाई नहीं। अम्मा तू दुई दिना बनाई दो, हमके चाहिए। नहीं ना, एक तो ना जाबे। अब हमार बिटिया आवत बिया, हमार बिटिया जय दिना रहे, तय दिना तय ना जाबे। जब हमार बिटिया चली जाए, तब चली जाबे तहू। त बाकी एक दिना के जाबे, नहीं कि 10 दिना जाए हुई बैठी रह जाए। हमार तब ना जाए देबू अम्मा? नहीं रे, कतौ ना जाबे तय, घरे रह। कस भौजी? अरे हे, का दीदी आई गई का? हाँ, आई गए ना, बेगिया पकड़ तो बहुत गरू बा। बेगिया पकड़ रे, बेगिया तो हो जाए। यार, आनी रे, अब बेगिया। अरे, ले जा, ले जा, ले जा, अंदर रख। अरे तो ले ना जा, तू कुछ हो, तो पता नहीं, ले जा, ले जा, तू पता। बताओ, अरे राम राम। कहो दीदी। आ गयो? बैठा, बैठा, ए, अम्मा, बैठा। बैठा, बैठा, तू बैठा दीदी। कहो दीदी, तू कहो कतना चिकरान, कतना गदरान चली आवत हो। ताके का खवाई देती जीजा? एक जनी हमार बूढ़ा हैं, हमार मोटाई पर जाथिन, हमार पूरा मोटाई निहार देथिन। देख ले, देख ले, तई। अरे हरामजादी, हमार बिटिया आई ना, एक कप टाटी खवाए नहीं, और ऊपर से कहा था, "कितना मोटाई नहीं, कहाँ मोटाई नहीं?" अरे अम्मा, तोहरा रखिया, तू बुढ़ाई गई हो ना, कम देखात बा। देखो तो दीदी, तुम चली जात हो, भैंस असन जाती हैं। हाँ, भैंस असन नहीं, तो से तो पता नहीं बा। अब भौजी ऐसे करबो तो हम अपन बैग भले तुरंत चली जाबे। बिटिया नहीं, ठीक है तो भाई, क्या हम कहो दीदी, का कही? अब 5 दिना राखी बा, तू आग धरे ना आइके का करबू? खाए। मैं लिख देबे का? आ? अपने भाई के ना आई? हाँ, तो आवत, 2 दिना रह जाते तू दीदी। तहार माई एक तो ऐसन है, हमके नहीं जाए देते, नहीं। अरे, तू पहले बताओ, 5-5 दिना चलो। ए, जही नहीं है, हमारी बिटिया के खाए के बने। बतावल जाए इतना पास्ता। सोचे थे रोज रोज हमरे बिटिया के बनाए के खवाए। हाँ, अम्मा, तोहके मोटवाई दी, जैसे दीदी है, जैसे तू मोटाई जा, गदही हस, जानू? हाँ, तो कहिया हमके मोटवाई भाई है, हाँ? अरे, तो कहाँ बनाई दे है, खवाई ए, सुना, दे है। अब ए भौजी, हाँ? हमार भैया कहाँ बाटे? कहाँ वहीं हमसे काम है, वाह, वाह, हत्या, कतौ घूमत होए, ओकर तो ठिकान नहीं लगते। दीदी, तू राखी लेके आई हो? तो राखी बांधे आई है, अब कहीं खाई आई है? सर, कई दिना रहबू? अब आई है तो होई गे भौजी ना। पूछ ले, ई तो आई ले। एक आध महीना रहबै। एक पक, पक, पक के हमार पूरा दिमाग खराब कर देबा। तो मत तू चुप रहा। तब दीदी कई दिना रहबू? कहा थी ना भौजी, एक आध महीना रहब। अरे माई। ए दीदी, फिर उहाँ दर जीजा याद करही, चली जाओ घरे जल्दी। बाहर हैं। हाँ? एकदम जलन के पैदा होई गई, उतान होई गई, फैलाई के टांग। हमार भाई इतना सीधा, ये पता है कहाँ जड़ की मिर्ची निकली। नहीं बाबा, दीदी सही कहत है। अब बताओ, आ क्या? आवन पानी पूछे के भाई गारी सुनावे लगे। अरे मोर बापा, वो तो हमरे बेटे को पानी नहीं पूछे है। हम हो, बताओ, हरे राम, तब परस। बैठे, बैठे, बैठे। ये क्या तो नहीं कहना? बिया पानी बैठो ना, मैं चल हो ना घरवा। अच्छा, घरवा चल। आओ, आओ, आओ। अरे हे हरामजादी। त जो बेटे से बिटिया पानी दे, रसगुल्ला हो जो बनवा रहे, ओके ले जा पानी दे। जा जब बचाए हुई तब ने पूरा खा लिया। ना बचाए होते ना काटा। जो, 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 जल्दी जा, जल्दी। ले जा, ले जा। हमार बुढ़िया वो जर तू ही भाई दम में से। जो जल्दी। बताओ कब के हमार बिटिया आई रही? ये पानी तक ना पूछे कि कम से कम दीदी से पानी पूछ ले, फिर बात बहस करी बाद में। बता। अरे अम्मा, काहे त मई मुहवा लटकाए है? लटकाओ, लटकाए जरूर ना थी, हाँ? बड़ा तोर खिचो मेहरिया बा, ओसे मा पूरा जीव भी आई गो। बतावा, आज तोर बहिनिया का आई गया? और न का? अरे देख, बहिनी कितना ममता रहत लगा, आई गया। तू सर क्यों नहीं उतने? बतावा यार, ये पानी तो कुछ पूछे के, आधा एक घंटा में खड़ी होके, "अरे दीदी, काहे बदे आऊ? 10 दिना खाबू, 15 दिना रहबू।" ई कुल काहे चाहे उते में? नाही। पानी तक ही नहीं पूछे बा। काहे? आऊ न का? अब तक पानी नहीं पूछे बा। आउते मार मार झरझराई लगी कि दीदी कई दिना रहबू, कितना खाबू? अरे राम राम, जैसे ओकरे कमाई खात है का रे? हाँ, बता, अब तो हम जिंदाबाद है, मान ला, हमार बुढ़ऊ बा मरा है, हम अब तो जिंदाबाद है ना। हाँ, बात तो सही कहत है। चल, अच्छा, देखी तब, चल। हाँ, चल। चल, चल, ना कहे कि अरे राम रे, इतना भी गलत रही।